ना कब हम बम्बई आए, हे भगवान। ओ भाई। अब के हू? अरे मैं हूँ। के मैं हूँ? तू मुकेश अंबानी की बिटिया हू का? तोका पहचानब हम? ई ससुर बम्बई है, ई तो हमरे यूपीए से बेकार लागत है। एसे अच्छा हमार यूपी बा, हियाँ लड़की सिर्फ अपन पिछवाड़ा देखावत हाँ बस। और जो यूपी की लड़की होतिन, संस्कारी होतिन, अच्छी होतिन, फर्स्ट क्लास। अब चलत है एक आध लड़की जौन है, हम सेट करब, ओकरे बाद राजा देखा जाए जौन होए। बड़े, वो देखो मुर्गा आ रहा है। आने दे भाई, आने दे। उससे भोजपुरी में बात करना। ठीक है, आने दे भाई। हाँ, वो कुछ खाते हुए आ रहा है यार। आ गया, आ गया, आ गया। का हो? अरे भाई, बोलेगा कुछ कि खाएगा ही? कैसन भाई? अरे, खा तू रहा है तो हम थोड़ी ना जानेंगे। अच्छा, ये बतावा। हाँ। नाला सोपारा ही है यहाँ? भाई, बता तू ही। यार भाई, नाला सोपारा ये सामने दिख रहा है। लेकिन यार, ये नाला वाला ना दिखाता है। अरे भाई, इसका नाम है नाला सोपारा। अरे तो भाई, जब नाम नाला सोपारा है, नाला यहाँ रहा चाहिए। ये नाला सोपारा है, 4000 डिपॉजिट और 2000 भाड़ा, यही है साफ सारा नाला सोपारा। हाँ, तो ज्यादा अंग्रेजी ना बोला, नहीं भाई, मारेगा दो चबरा। ठीक है? क्या भैया यार? हाँ, तो जानते हैं, नाला ना, नाला खुदवावा, तभी नाला सोपारा माना जाए। अरे बाबा, इसका नाम है। तो नाम आज नाला रहा चाहिए। अरे, यूपी वाला है, नहीं समझ पा रहा है। यूपी से आए हो? हाँ। अरे भैया, प्रणाम। के आ भैया तू? अरे उमेश। कवन उमेश? मैं सूरज। कवन सूरत? अरे जौन तलबवा में नहात रहे, हमार चड्ढिये खींच देत रहा। अरे सूरत गुजरात हम ना जानित, साफ साफ बोलत से के है? अरे उमेश। कवन उमेश? एक्कै तालाब में साथे नहात रहन, याद करा। चुप रहा यार, हमार दिमाग कुछ काम ना करत बा। अरे भैया, हम तोहरे दादी के मौसी के नंद के बुआ के भतीजी के लइका हई। अरे रहत भाई, रहत, जानते हमार भाई दिमाग ना चकरा जाए, हम गिर जाब। अरे तू बम्बई कैसे भैया? बम्बई आई है घूमे। भुखाना वहाँ लागत है खूब। हाँ। बड़े, कुछ खिला दो इसको। अरे यार, तू तो हमार भाई है, चला वह सामने चाय वाय पियाई दे, बढ़िया यार, आवा, पहले खाना खाबे कि चाय पीबे? बैठा भैया। कहाँ बैठी? अरे इस पे बैठो यार। हम तोरे ऊपर बैठे हुए हैं। हाँ, बैठ जाओ, आ जाओ। अरे तो बैठ जाओ ना, टूट जाए मुड़वा। हाँ। ए, अब बोला। ओए हेलो, ये तुम्हारा गांव नहीं है, समझे क्या? बदतमीज, ऐसे बैठा जाता है? अरे तो जना ये मोबाइल लागो का है, हेलो करता हूँ। ठीक से बैठो, ठीक से बैठो। ऐसे जैसे ये लोग बैठे, ऐसे बैठो। गंवार हो, पूरा गंवार ही रह गए। गंवार तू हो, ठीक बा? आए किया क्योंकि नौकरी करता हूँ, ज्यादा बोलता हूँ। मैं गंवार हूँ? मुझे तुमने गंवार बोला? अभी दूंगी एक खींच के, ठीक है? के हो तू? मैं? ये मेरी खुद की दुकान है, समझे क्या? अच्छा, हम सोचे नौकर हो। अच्छा, नौकर तो तुम मुझे दिखाई दे रहे हो। वैसे ये बताओ, ठंडा, गरम, तीखा, मीठा, क्या लोगे? क्या लूंगा? हाँ। ऐस पूछा तो जैसे जान पर तोरे यहाँ सब चीज बा। हाँ, मेरे यहाँ सब चीज है, तुम्हें चाहिए क्या, ये बोलो बस। हमका जानता हूँ, बढ़िया दुई पैक फर्स्ट क्लास दारू बना के लावा, एकदम गरम गरम। What nonsense, यहाँ दारू नहीं मिलता, समझे क्या? तब का कहत हऊ, सब मिले हमरे यहाँ? यहाँ पे चाय, ब्रेड, समोसा, पकौड़ा, ये सब मांगो। अब यहाँ पे आके दारू मांग रहे हो, यहाँ दारू थोड़ी ना बिकता है। भाभी, एकदम निछान गंवार लग रहा है। हाँ, वो तो देखने से ही पता चल रहा है गंवार सब। कह रही हूँ पर हमका गंवार ना कहा, ठीक बा? तोहार से तोका सहित दुकनिया सहित खरीद लेब। हाँ। हाँ। ये ठेंगा खरीद लोगे, ओके? एक तो कटलेस खरीद नहीं सकते हो। तो दिखावत है तोका सहित हमारा औकात। दिखाओ। अपन औकात दिखावत है तो उसे हल्के में लेता हूँ ना हमका। हाँ। रुको, दिखावत है, गाँव से ना, गाँव से पूरा पार ना 500 रुपया लेके आई है, 500 और 20 रुपया। तोहार दुकान उकान सब तोका सहित खरीद लेब। अरे हेलो, जानते हो इस दुकान में कितना पैसा लगा है? कितना? 5 लाख रुपया लगा है। 5 लाख कभी आँखी देखे हो? ए, ये दूर समोसा, दूर ब्रेड रख ले हूँ, 5 लाख लगा दिया हूँ। 5 लाख तोहार कीमत ना होए। पूरा मटेरियल ना अंदर भरा हुआ है, ठीक है? 5 लाख तोहार बाप देखे हैं। ज्यादा बकवास मत करो, लेना क्या है ये बताओ और वरना निकलो यहाँ से, फुटो। अगर आपन किडनी बेचबू ना तो 5 लाख न मिले। किडनी मैं क्यों बेचूंगी? जौन कहा तो 5 लाख। चलो ठीक है, बोलो क्या चाहिए? हमका का चाहिए? हाँ। हमका जौन चाहिए देबू? हाँ, दूंगी ना। जा लेके आओ दारू। दारू? हाँ। बोल रहे दारू का नाम बार बार यहाँ मत लो, कंप्लेन कर दूंगी ना, जिंदगी भर जेल की रोटी खाओगे। दारू ना तो बियर लेके आवा। यहाँ बियर उयर नहीं मिलती ना। बियर ना, देसी दारू लाओ भट्टैये। पागल हो क्या, एकदम गंवार छाप हो? ओ हेलो, तुम लोग क्या यहाँ न्योता खाने के लिए आए? इस पागल को समझाओ ना। अरे क्या खाना है उसको बताओ यार। हमका ना? हाँ। हमका खाए के है बासमती चावल हाँ। और दाल। बासमती चावल इतना बड़ा होता है? हाँ। अरे बाप रे बाप, किस गांव से आए हो तुम? हम गाँव से नहीं आए ही। तो? हम शहर से आए ही। तुम शहर के नहीं लग रहे हो, हम लोग को पका रहे हो फालतू में। एक काम करो, यहाँ से फुट लो, निकलो, निकलो। ढकेला। निकलो। रुको, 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 रुको। हाँ। क्या क्या खाने वाला है? चाय है, ब्रेड है, पकौड़ा है, क्या चाहिए? सकौड़ा है, क्या चाहिए? क्या खाओगे? तू ससुर बाहर मुँह करा, बाहर कर। अरे क्या खाओगे यार? ए, हाँ। तोरे यो जौन आइटम है ना, सारे लेके आवा। चलो ठीक है। तुरंत लेके आवा। हाँ ठीक है। तू का लगता चोर है? हाँ? ससुर लील गाय से मुँह ले आया, बाहर लग। चूतिया सारे, लाइके हमका फंसा देन, कुछ खियाओ पियाओ कि नहीं, ये फालतू बैठा है यहाँ। ए भैया, का खाबे? समोसा है, चाय है, ब्रेड है, बोला तो सही। चुप रहना बे, तोहार जौन दाढ़ी में छील ले बिना पत्ती के। ए गंवार छाप, ले चाय पकड़। हम चाय नहीं पीत, हटाओ। ये लो। हाँ। हेमन के तो मरचा बुक कर रखे हो। अरे वो मरचा नहीं है, चिल्ली है, चिल्ली। चिल्ली माने चटनी। चिल्ली? हाँ। क्या चील हो कौआ? अरे तुमको समझाना ना हमारे बस की बात नहीं है, ठीक है? यार एकदम गंवार छाप कहाँ से आ गए हो? सारे कस्टमर देख रहे हैं। भाग जाना, मैं एक हफ्ता मारा, ठीक बात। चल निकल। एक कस्टमर है, ऐसे बात करोगे? ये कस्टमर है? नहीं, ये मेरी ननद है, तो मेरे कस्टमर हो ना? मेरी ननद है। तो मेरे कस्टमर हो कि नहीं हो? भाग ऐसे। बदतमीज, अभी मार के भगाऊंगी। जा दुकान में अपन काम करा, जौन मांगे लेके आवा। हाँ, ठीक है। आप गाँव से आए हो ना, ज्यादा बदतमीजी नहीं, ओके? हाथ दे, हाथ यार दे। हाथ क्यों दूं मैं? भाग, भाग। हटा। खाओ ना। देखा तो एक बात कही। हाँ। अच्छा चलो जाए दे, बाद में कहा। चलो ठीक है। हाँ। और जो भी चाहिए ना जल्दी जल्दी बोलो। खाते रहो, मैं आता हूँ, ठीक है? कहाँ जाते हैं? हाँ? अरे भैया, एटीएम से पैसा लेके आवत है। कहाँ? बधिया में तो है। अच्छा तो ले पैसा ना बे। अरे भैया, पैसा नहीं ना, एटीएम है, बस 2 मिनट तू बैठा, आई गई। जा, जा, तू लेके आओ, हम खाते हैं यहाँ। बिल्कुल, तू खा, टेंशन मत ले। देखिया, अच्छे से ना एटीएम से 2000 रुपये निकाल लिए, काहे से मजे के सामान खाब। तू बिल्कुल खा, जो भी मांगेंगे ना, आप इनको दे देना। अरे ससुर, चाहे हिंदी में बोला, चाहे अंग्रेजी में बोला, एक ही चीज बोला। ठीक है। बस सारे पैसे निकाल लाओ यार। बराबर, बराबर जाओ। चूतिया सारे। हो गया आपका बिल। पहले खियावा। अब क्या खाओगे? यही चीज और लावा। और? हाँ। अब लास्ट यही था, खत्म। बैठो। हाँ, बोलो। ये कहा था हम? हाँ। तुम हमसे बियाह करबू? पागल हो क्या? मैं शादीशुदा हूँ, ठीक है? हमसे बियाह कर लेबू, तोका लिया चला यूपी जानता हूँ, वहाँ हमरे एक मुर्गी फार्म है, तोका मालकिन बना देब। नो, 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 मेरे को यूपी नहीं जाना, यूपी मुझे नहीं पसंद, ठीक है? वहाँ सारे लोग गंवार जैसे रहते हैं, गंवार जैसे बात करते हैं, गंवार जैसे कपड़े पहनते हैं, हाँ। गंवार जैसी हरकतें करते हैं, मुझे उधर नहीं जाना। तब का सुअर पालन के मालकिन बनबू? तुम कुकुर पालन का मालिक बनोगे? हमरे ना सुअर पालन बा, वहीं तोका ना चारा रोडावे पड़े। ओ भाभी, जो अपने घर एक डॉगी है ना, उसी का नौकर बना दो इसको। अच्छा ठीक है, जल्दी जल्दी खाओ और उसके बाद तुम बिल पे करो। ई का बा? स्कैनर है। ई का हुआ है? अरे पागल हो क्या? गंवार छाप कहीं के, गाँव से कैसे करोगे? कैसे करोगे? का बा उ? बोला ना, स्कैनर है, इसमें पैसा पे करना है। हमका का पता स्कैनर का होत है? हाँ, तो जब पता नहीं था तो उठा के फेंक क्यों दिए? हम सोचे कागज है। कागज तुम्हारे आँख से दिख रहा है? कागज ऐसा रहता है? ओ गंवार छाप, थोड़ा आराम से खाओ, गले में फंस जाएगा। जाने दो पहली बार। अरे भाभी बचाओ, ये पागल कहाँ से आ गया? एक काम करा, हाँ। तुसे अपन धंधा संभारा, हम जाते ही बा। अरे हेलो, हाँ? पैसा, पैसा कौन देगा? तुम्हारा बाप आएगा देने? हम थोड़ी देब। हाँ? ओन्ने जौन 2 मिलियन आया रहे ना, ओन्ने हमका खिया, ओन्ने से लहू अपन। अच्छा, अच्छा बाबा, मतलब खाओ तुम, बिल भरे कोई और। ये कहाँ की चालाकी चलेगी? अरे तो भाई, ओन्ने खिया, हम थोड़ी खिया है। हम नहीं जानते, पैसे फटाफट निकालो। अच्छा बताओ, ऑर्डर हम दे है? आ? हाँ, तो खाया कौन? खाया कौन? ए, गंवार छाप। रुको यार, 1 मिनट रुको। हाँ? ऑर्डर आपने दिया ना? वो लड़की होते मोटका जो लीलगाय अस रहा। मैं किसी को नहीं जानती, मैं तुम्हें जानती हूँ क्योंकि तुमने खाया है। रुको, अच्छा देते ही भाई। हाँ, दो जल्दी। हटा भाई। हमार मोबाइल वोबाइल, पैसा वैसा कुल गायब बा, उन्ने सारे लेके भाग ले। हैं? अब का होए? ए, देखो, कुछ भी हो, हमसे नहीं मतलब है, हमको अपना बिल चाहिए, दो। तू मालकिन हो गया है ना? हम दोनों हैं। और ये मेरी ननद और मैं इसकी भाभी। छोड़ा पहले। हाँ। पहले छोड़ा, आप बतावा। बैठो, बैठो, बैठो। बोलबू? हाँ, कह रही हूँ ना कि फटाफट पैसा दीजिए। हमरे लगे पैसे बा नाई। पैसा नहीं है? पैसे ना, का करी बतावा? तो ठीक है, एक काम करो, मेरे घर पे जितना झाड़ू पोछा है ना, सारा काम कर लो और मेरी साड़ी कचार दो। अच्छा, तो तोहरा हम साड़ी पछारब। और सुनो, हमारे घर में एक डॉगी है ना, उसको नौकर बन जाओ। लैट्रिन वैट्रिन साफ करना है, बस ज्यादा कुछ नहीं करना। उसका लैट्रिन उठाना है, फेंकना है, उसको नहलाना धुलाना और मेरी साड़ी पछारना है, ठीक है? अच्छा, तुम लैट्रिन साफ करे वाला दिखाता ही। हाँ, तो पैसे दो फिर ना, अगर इतने बड़े राजा बन रहे हो ना, तो पैसे लाके दे दो ना। सुना, सुना, पहले बात सुना। हाँ, सुनाओ। अब भाई, हम लैट्रिन करे, तुम्हारा लैट्रिन साफ करबू? What nonsense, मैं तुम्हारी लैट्रिन क्यों साफ करूंगी? मैं तुम्हारा थोड़ी ना खाई हूँ। तो फिर हम का करे साफ करे लैट्रिन? हाँ, तो मेरा खाए हो ना, इसलिए। तमीज कहाँ है क्या तुम? और दे, फाड़ जाए मुंह। चल। एक गंवार छाप क्यों? चुप रहो, वो पागल है, वो गंवार है, गाँव का है। ए, यूपी से आई, ठीक बा, हल्के में ना ला। ठीक है? हाँ, तो ठीक है, तुम यूपी से आओ चाहे बिहार से आओ, पैसा ना देब, पैसा ना देब, का करबू? आ ज्यादा बोलू, दुकान उकान तोड़ देब। हाँ। हाँ। चल, चल, पीछे भाग, भाग, चल। ए लड़की। अरे भाभी, ये तो ऐसे, अरे, अरे। अरे भाभी, तुम तो बचाई नहीं मेरे को, इतना मार के गया हो। मैंने जीवन में पहली बार ऐसा कस्टमर देखी थी, साला पता नहीं कहाँ का पागल बकलोल गंवार आ गया था। एक तो मेरा इतना ज्यादा नुकसान किया और पैसा भी नहीं दिया, ऊपर से तुमको बढ़िया से बनाया भी। तुमको बहुत मजा आ रहा है, इतना पैसा खर्चा करा दी। उसमें हमारी क्या गलती है? मुझे क्या पता, पता नहीं कहाँ कहाँ के गंवार छाप ऐसे आ जाते हैं। छोड़ो खैर। आ जाएंगे बस। चलो घर में काम करते, इधर आओ। ससुर के बम्बई में आए, हमार जौन है पैसे मोबाइल कुल सारे चोराए लेन, चोराए सारे। और ओकरे बाद अब हम टेंशन में बाटी, कहाँ जाई, हमार दिमाग काम नाहीं करत बा। चलता ही यहीं फुटपाथ पे अपन सोउब, ओकरे बाद जवन होई तवन देखा जाए, भगवान हमका बचावा कैसे हो। नाहकब हम बम्बई आए, हे भगवान। ओ भाई। अब के हू? अरे मैं हूँ। के मैं हूँ? तू मुकेश अंबानी की बिटिया हू का? तोका पहचानब हम? क्या बोला? तू मुकेश अंबानी की बिटिया हू या फिर हीरो हू? नो, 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 जो तुम्हारी बड़ी मम्मी है ना, उनकी बड़ी मम्मी की मैं बेटी हूँ। अच्छा। हाँ, तुम्हारी मौसी। अरे जा तू, हटा, भागा ऐसे। अबे सारे दुइ मिली आ रहे हैं हमका चूतिया बनाए के, हमार पैसा, मोबाइल कुल सारे चुराए लेन। अब हम केहू के ऊपर भी भरोसा न करब। अरे मैं ऐसी नहीं हूँ, वो बताए ना, तुम्हारी मम्मी फोन की थी। तब कैसे हू? तुम्हारी मम्मी फोन की थी, मैं तुमको लेने के लिए स्टेशन पे आ रही थी, तुम यहीं पे मिल गए। तुम जाबू कि हम जूता निकारी? अरे भैया, ऐसा क्यों कह रहे हो? हम तोर भैया ही? मतलब कोई किसी का भला करे तो उसको जूते से मारोगे? अच्छा, हम तोर भैया ही? नहीं, मतलब बेटे हो। बेटे हो। अच्छा, हमार मम्मी तोरे लिए फोन किहे रहे हैं? हाँ। मम्मी का कही है? अरे बोली कि हमारा लड़का मुंबई गया है। हाँ। हाँ, स्टेशन पे उतरेगा तो वही मैं मतलब तुमको लेने के लिए जा रही थी, तुम यहीं पे मिल गए। अब तोहरे बात की हमका भरोसा होत, विश्वास। हाँ, तो क्या तुम्हें लगा कि मैं झूठ बोल रही हूँ? हाँ, भाई, तोहरे बात की भरोसा हुआ, बतावा। थक गए होंगे ना? अरे पूछा जिन, हम जानता हूँ, काले से ना, जब से ट्रेन से उतरा ही ना, यहाँ वहाँ टहरत हमार गोड़, देह, हाथ, मूड़ ना, कुल पिराए लाग बा। अरे बेटा, तुम टेंशन मत लो, एक काम करो, चलो रूम पे, वहीं आराम कर लो। चलत ही, रुको, जानता हूँ। हाँ। ई बताओ, बरस उरस नाहीं करतू का? तोहार मुँह ना ऐसे गन्नाए ना जैसे भैंस कोर ओर खाए रहा है। अरे ऐसी बात नहीं है, यहाँ पे ना सर्दी जुकाम मेरे को पकड़ा हुआ है, टाफी खा रही हूँ, टाफी विक्स वाली। बस विक्स खाती है। नहीं जानते हो? हम देखा कुछ जाए थे, हमका लिया चला रूम पे, फर्स्ट क्लास आराम करावा, ओकरे बाद जब हमार देह एकदम रिलैक्स हो जाए, हम तब बात करब। हाँ, हाँ, चलो। चला, कहाँ तोहार रूम बा? तू देखे हो, हम देखे? अरे तो पहले खड़े होगे? तब का करो, चला। हाँ, चलो, आओ। तोहार रूम तू देखे हो? अरे आओ। चला। आओ। बैग मुझे दो। का करबू तू बैग? अरे कब से ढो रहे हो, थक गए हो ना? अच्छा ला। हाँ, समझते नहीं हो। अच्छा, ई बतावा तू मौसी। हाँ? तो हमका काहे सैलून में लिया गए, हमका बार कटाउब का? अरे नहीं पागल, ये हमारे पति का सैलून है। अच्छा। हाँ, और रूम पे ना एसी नहीं लगा है, यहाँ पे एसी चल रहा है। एक काम करो, ये कपड़ा निकाल दो और थोड़ा सा यहीं लेट के आराम करो। ला पकड़ा। हाँ, हाँ, दो। ला। हाँ, जल्दी, जल्दी। कुल कपड़ा उतार देता ही, अब फर्स्ट क्लास एसी क हवा लेब, मजा मारब, काहे से थक गई एकदम। अरे, इसीलिए तो मैं बोल रही हूँ। तू जान ला ना, हाँ। अब बम्बई में केहू केहू होत नाई, तू हमरे लिए जानते हो मौसी ना, भगवान बन के आई हो, भगवान बन के। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, निकालो। ओन्ने सारे आए, दुइ मिली चोरना हमार कुल मोबाइल पैसा लूट ले गए, लेकिन तू जान ला बहुत शरीफ लागत हो, बहुत शरीफ। और तू जान ला कि तोका भगवान ना फरिश्ता भेजे हैं, फरिश्ता, साक्षात तू देवी के रूप हो हमरे लिए। हाँ, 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 सब ठीक है, निकालो जल्दी, लेट मत करो। हाँ, निकारत है। हाँ, निकालो, निकालो जल्दी। कहाँ से बनवाए थे इसको? एका? हाँ। अरे, ये पठानी सूट है, एका लखनऊ से बनवाए रहे। हाँ, बहुत चमक रहा है। हाँ, अरे, हम सितारा लगवाए सऊदिया वाला। हाँ, वही तो दिख भी रहा है। हे प्रभु। हाँ, मैं भी निकालूं क्या? अरे रे रे रे। ले। हाँ, हाँ, हाँ। पकड़ा। पैजामा, पैजामा निकालो। पैजामा का करबू? अरे, गर्मी हो रही है ना। ले। हाँ। जानता हूँ? हाँ, हाँ। एका आराम से रखू, बहुत महंगा को रहा ई, ई बहुत महंगा सूट है, ठीक बा? मैं धुल के प्रेस करके ना आराम से टांग दूंगी, सेंट मार के। देखो, चुंगरे नहीं पाओ, ठीक है? फर्स्ट क्लास रखे रहो इज्जत से। ठीक है, अब यहाँ लेट जाओ आराम से। हाँ, बहुत महंगा, एका फ्रिज में रखी था। अरे ठीक है, मैं रख दूंगी ना, तुम टेंशन मत लो। यहाँ पे आराम से लेटो, मैं जा रही हूँ, अभी आती हूँ। कहाँ जाता हो? अरे, पति को लेने जा रही हूँ। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जल्दी आओ। हाँ, ठीक है, आप लेट जाओ। अरे भाई, जा तू। हाँ। अब वहीं जाल थोड़ा आराम मिलत बा। अरे कौन है भाई तू? हाँ भाई, नंगा कैसे पड़ा है यहाँ पे? के हा भाई तू? हाँ? अरे कैसे नंगा पड़ा है यहाँ पे? अरे भैया, हमरे मौसी बैठाए गइन है, कहिन बैठे रहा, हम आवत ही। अरे कौन मौसी, कैसी मौसी भाई? अरे भाई, हमरे मौसी के सैलून है, वो बैठाए गई है, हम चाहे जौन करी। अरे किसी की कोई मौसी का सैलून नहीं है, ये हमारा सैलून है ये। तोहार सैलून है? हाँ? हाँ। तब तो तू हमार मौसा भया। अरे नहीं, नहीं, मैं तेरी मौसी वौसी को नहीं जानता यहाँ। तब भाई हमरे साथे ज्यादा गड़बड़ लागत होइ गया। चल भाग यहाँ से, निकल चल। अरे भैया, एक मिली सारे हमार आयन, पैसा मोबाइल चुराई ले गए, एक मिली हमार जौन है कपड़ा बैग चुराई ले गए, अब ये चड्डी बंडी बची, कौनो सारे यो चुराई ले जाए। बम्बई में सब साले फ्रॉड भरा है। चल निकल भाई, निकल चल। बस यहाँ फ्रॉड है बहुत, बहुत घूमते फ्रॉड यहाँ पे। चल। भैया कुछ खिया देता है। जा भैया जा, यहाँ कोई कुछ खाना पीना नहीं है, चलो। भैया 10 रुपये दे देता। अरे जा, जा भाई, जा यहाँ से जा यार। भैया अगर तोरे घरे रूम वूम है ना, हमका रख लेता है। अरे ना, ना, जा। भैया हमका काम दे देता, हम झाड़ू पोछा मार लेब। अरे नहीं चाहिए भाई, जा, चल निकल यहाँ से, चल। भैया ऐसे कैसे बोलता है? जा, जा। अरे भगवान। ए भैया, रुको, रुको तो। के आ तू? चीन्हत नाहीं है भैया? अरे तोका चीन्हा, तू शाहरुख खान हा का? अरे यार भाई, ये सथवा खेलत रहत के गउँवा में। कहाँ खेलत रहे? गउँवा में। गउँवा में खेलत रहे? हाँ। देखा, तोसी हमका जान पहचान ना बढ़ावा, ठीक है? अबे दू जने मिले रहेन, हमार मोबाइल और हमार पैसा चुराइ लेहन। एक जनी आइन लेडीज, वो हमार बैग और कपड़े उतरवाइ ले गइन। अब से का चाहता, जो हमार चड्डी बनियान बची बा, ये उतरवावे चाहता, हम नंगे घूमी। अरे भैया, तू अपन दोस्त हा। दोस्त ही? हाँ। अरे ससुर, ज्यादा चप्पल निकारी। हाँ, बस आए। चूतिया सारे हमार जौन है, पूरा कुल लूट लाट के हमका कंगाल बनाइ देन। अब सारे हमार चड्डी बनियान जौन है चुरावे चाहता हाँ। एकदम से मारेन सारे खतम कर देन हमका बम्बई में। अब हम कौनो और के नाहीं भए।